पैसा देबे कि नाहीं? यार, तू चुपचाप पैसा निकाल दे, नाहीं जवन हाथ मार देब ना, धरती चाट लेबे, जान ले तू। धरती चटउबे तू हमका? एक अति अभी। अरे, जब एक अति से बात हो जाता, जरूरी है कहती जाई। ओ रमेश। हट, डाटी। का बा? बोलावत मुँहे से ही, मुँहे से न बोले के बजाय तू पिछवाड़े से बोलत है यार। अरे यार, पेटे में गड़बड़ी है, का करी? गड़बड़ी है, हाजमोला खाइ ले ना। हाजमोला खाई तबे तो होता है। बता, बता है। काहे बरे हमका बोलावत है? कहा थे मौसम मस्त है, चल जाए घूमे यार। घूमे? हाँ। के के जाता है? हम रहब, हमरे मेहरारू चलती यहाँ, तोहार मर्जी का, तू अपन चला, चला। सड़ुआइन तो ना जाती है? सड़ुआइन ना जाती, हमको बताए नहीं ना। तो अब यार हम ना जाब फिर। ससुर के नाती बोकड़ी ऐसे मुँह लगे, सड़ुआइन ना जाती तब ना जाइए। यार चलिए, हम सोचे घूम आओ, जे तीन जने रहे हुए। आवा, चला फिर, चला चलते हैं। चला। कहाँ सरक्या हो? हियाँ आवा। ये नहीं साथे बाबू जात रहे हम टूर पे। टूर पे जात है? बाप अनियारे में मर गए, बेटवा के नाव पावर हाउस। अरे यार काका, का करे अनियारे मारत है? जब तोका कह दहा, कहे कनेक्शन ले ले बिजली के, गाँव में गाड़ी आई है, कटिया खोल धइ लेबे, जोड़बे 2 महीने बाद। अबे कनेक्शन है हमरे, जौन घूमे जाते ये बरे वो कहत हैं। अरे हम इलाहाबाद अबे देखेन ना ढंग से, कहत हम टूर पे जाते। कहाँ जात हा टूर पे तू सबे? अरे जात ही, मौसम मस्त है, मतलब हमारे मेरे को चल हमको घुमाए लाओ, तो हम कहे चलो घुमाए लाओ, तो हम कहे नहीं लिया चलिए दोस्त हैं हमारे। तो तोहरे मेहरारू है, तू लिया के जाता, उनके कौन मेहरारू है बे, जोनो लिया के जइहें? है तो हुआँ पार्क में जाबे तो सेट कर लिए ना। फालतू लफंगाई करे बरे। नहीं लफंगाई नहीं, दुनिया है अरेंज मैरिज, लव मैरिज करती है। तू का ना केरा बीरा मार के, तू अपन बतावा। चुप, मार देबा भाई, फालतू बात करबे तो। अपने दाएं का होती है जैसे जौन समय बीत जाए ओकरे बारे में बहुत ज्यादा बतलाए के ना चाहिए। चला ठीक है, हम जाते हैं। सुना पहले, पहले जा सूरज किहाँ से पैसा मांग लावा। पैसा मांगे हम ना जाब, हमसे पूछ के दे रहा तू। तो तोहसे हम हर काम पूछ के करब यार, गजब बतलात है। और का? और का नहीं, जाके उनके हियाँ से पैसा मांग लेबा। जब पूछे ना तब जा मांगा, हम जाब ना। कितना दे रहा काका? 20,000 रुपये दे रहे यार। तो का ससुर नतिया काहे दे दिया तू? अरे इतना दिन होइ गए, कहन कि हमका बहुत जरूरती है, बहुत जरूरती है, दे दीन। अब यह आ केहू के पैसा दे वाला जो नाटे ना, उ बार बार मांगत है। अच्छा ये बताओ, पैसा के के जरूरत ना रहत है? जरूरत बा भैया, हमार कहे के मतलब केहू के दुख तकलीफ पड़ा, अगर हमरे पास रहत हम कहे ओस्त बाढ़े ना, चला दई देते ही हम अपन। जा, जा ले आए, हम चलते हैं सभी। कतो जाए के ना, इनका जाए द्या, हम जात ही। हाँ। हम जात ही उनके हियाँ देखत ही, अबहीं मिल जाए ठीक है, नहीं अबहीं ना मिले फिर संझा आज उनके हियाँ पैसा ले आवे के है का जान ले। ऐसे यार बहुत पैसा बांट दीन है, जानता जाना हम कौनो गुंडा मवाली लफंगा होई इनका देवावत रहा पैसा। अरे तो बांटे हैं काका, अगर अगले का कथी मान ला कोलिया सोलिया के बहे त पैसा मिले तोहका। एस थोड़ी है, उनके मौका पे दे हैं, हमरे मौका पे पैसा दे कि अबहीं तू आया है बतावे हमका जौन आटे की। अच्छा ला गुस्सा जिन करा, एक झाड़ के नेनुआ बोए दे, बहुत बढ़िया है। तू प्रधान के बन से चला जाए अब, बस एक जान ले। का यार काका गरमात है यार, फालतू है यार। फालतू बोलबे करत है तू यार। अरे काका, नेनुआ मस्त है काका, ये नेनुआ तर्रोई हमरे बोई है। एक लइ जा प्रधान के कह दे, जगह जगह बिया दे दे, बैठे रहत हैं। यार, तोरे बबगो यार, एकदम लंठे यहाँ का ये। फालतू कहते जिन बोले यार। यार, उल्टा जिन बोला। लंठ माने का होत है, जानत है? का होत है? मतलब कि आप बहुत महान हैं। काल का पैदा हमका जिन सिखावा, समझ गया कि नाय? जौन तू करता है, का कहीं छोड़ दे यही। तो हम सब करे दे, चला। चल, एगो चला भाई, ना तो आज मर्जी का, तू कहाँ जाबे? पहले घूमे चली, पहले पैसा मांग ले, जैसे कहा। मांग ला भाई, तू पैसो मांग ला, देखा पाई जाबे तू। आओ चला। चला। जा देखा उनके खियाँ पैसा न हो तो हमका बताए जैसे होए। एक ढाई ले। भाग दे रे। फालतू। यार पैसे तो मांगे जाते, ओकर घरो बहुत दूर है, पर गड़िया ले ली क्या? अरे भाई हम तो कहते गड़िया ले ले, आ चला चली घूमे, आ मारे ओकर गोली पैसा कौड़ी जो ले जाए गया तो का। अरे, हमारे पास बंदूको ना है, लेकिन जब गोलियां मारे जाते यार, उसे पैसो मांग सकी थी। अरे बे, एक बात को तर्ज कही तो तू तो यार एकदम सही से पहुँच जाते है। चला ठीक है, जाते हम गाड़ी लेके आवे, भौजी कह दे तैयार रहे। ठीक है, चला हम रेडी रहते हैं। ठीक है। कहाँ गाड़ी लेके हो? अरे जाती पैसो लावे जौन दे है 20,000 का। तो गाड़ी लेके जाबे तू? 20,000 रुपयो दीन है, बता तो डिग्गी में तो भर के लाओ, नहीं तो केहू मार के छोड़ लेता। अच्छा जा, ठीक है, हाँ, लेकिन संभार के आया, कतो फालतू खड़ा जिन होया कतो लेकिन। कतो ना खड़ा हो। हाँ, जा। चला ठीक है, का लिख ले, का पढ़ के सुनावा अब। छोटा सा अनार, बड़ा श्याम, छोटी सी इमली, बड़ी सी, छोटा सा उल्लू, बड़ा शेर, ऋ से ऋषि, ऐ से एड़ी, ए से ऐनक, औ से ओखली, और से औरत, ङ से अंगूर, आ। चला ठीक है, एक सुनाओ, क से कबूतर। क से कबूतर, ख से खरगोश, ग से गमला, घ से घड़ी, च चड्ढी। का भाई बे, च चड्ढी? हमरे चड्ढी ना आई बरे कहा थी। ससुर नाने चड्ढी ना आई, किताबिया पढ़ के हमका सुनौबे तू? और का? और का कहे की? आ तू तैयार ना चलबू ना का? कहाँ? अरे तोहका बता रहे यार, लॉन्ग ड्राइव चलते ही घूमे। हम ना जाब का, तुमका बहुत काम है। भेड़िया मुले कौन काम है तोहका? देखा था भैंस भुखानिया है। अरे तो भैंस भुखानिया का, ओकरे पेटो में लिया जाती है का तू? अरे कोयर ओर ना लावे कोई का? बस ये कोयर अकेल? कोयर लावे का बे, बर्तन उर्तन माजे धोए के है। तो बर्तन लावा धो लीन जाए, चला चली जा, रमेश गड़िया आए है लेके आए बाबू। ना, इतना मेहनत जिन करा, जा तू घूमी आवा अकेले, आज मजाक ना मन कहा। तू छेड़िया मुँह लइके दुनिया के मनसे तू अपने मेहरारू घुमावे लिया जाए, लेकिन तोका हम लिया जाए, छेड़िया मुँह लइके चलबू ना घूमे। हाँ तो जा घूम आवा ना, मन कहा था अकेले ना। ठीक है, अपने दीदी के कह दे तैयार है, हम जाते उन्हें के लिए। ढेर के दिमाग जिन खराब करा, अकेले चला जा। ये लोग कह के दीदी के नाम ले ले तो ढेर दिमाग जिन खराब करा करती है तू। अकेले ना जा सकते का? अकेले के जाए घूमे बताती है तू? तू जाबे, जा घूम के आवा अकेले, हम ना जाबे। ठीक है, अगर आज बाद कतो कहूँ का जाएगा ना तो ठीक हो ना, बता दे, उल्टे हाथ पड़े। कैसे ना लिया के जाबे? अबहीं ना जाब, बाकी बाद में जाबे करबे। जी, हम हेड़ी में लेके नैहरे जाए को तो जल्दी तैयार हो जाओ, पाँचों मिनट ना लागे। हाँ, तो नैहर के बात कुछ अलग है। हाँ, नैहर के बात कुछ अलग है। ठीक है, जिन जा, हमको का, हम जाते घूमे, आज मौज मस्ती रहे, आउब ना 2-3 दिन, ठीक है? चलो, ठीक है, जा। हाँ, जा। पढ़ बे। पता नहीं का करे लगे बे, उबे न। यार, 1 घंटा से लखा दे तो काम, तू अबहीं आवत है? ए भाई, 1 घंटा से लगा था तो घंटा वाली सुई पकड़ के लटका होत है तो घंटा वाली सुई बढ़त ना हुई, घंटवा घंटवा रहत है। पहले तू जा दूसर कपड़ा पहन के आओ, तबे चलब। अबे वीआईपी कपड़ा यार देख के जलन होला का? वीआईपी ना, चोर अस लागत है एकदम। का दिमाग खराब है, हम चोर अस लागत ही? और का, तू हुआँ जाता है लड़की किडनैप करे का? ई सब बेफजूल वाली बात ना करे करा, गाँव इतना दहशत में है, बतावत है। देखत है मेहरारू अपने गदेले लेके सब सोवत है तू। तू मनसेधू कहाँ रहत हैं? मनसेधू है सब लाठी लेके पूरे गाँव मारी टहरत हैं सारी रात। टहरत हैं। ओ, भौजी कहाँ ना देखात? भौजी गई भाड़ में तोरे यार। कबे हुआँ टिकट कराए रहे का? कहाँ गए? ए, तू इनका तो भाड़ में गई? अबे यार, भाड़ मतलब यार गई, वो ना जइहें यार, तू तो फालतू। तब का हमका तैयार कराए दे यार, घूमे चले के है। तो का करी यार, ना जाती हैं, चला चली अपने उसने घूम आवा जाए। अब हम यार गाड़ी वाड़ी मंगाए ले है। चला उसने घूम आवा जाए, अपने दू जने चला घूम आवा जाए, का भा? चला। भाई ना जाए मन होत यार, चला तू अपन पैसवा ले ले। चला पैसो ले चलबे करा बाबू। हाँ? आए इतना दूर, चला बैठे। हाँ, पैसो ले ले तब चला जाए घूमे। ठीक है। ए, आराम से यार। अरे, रस्तो खराब है, का करी? अरे। पगलान ये करे? का बात है? ससुर नादी गाड़ी उठा, साइलेंसर गरम है। साइलेंसर तो ऊपर है। तो का गरमात या उठाऊ? चला। तेलवा बहता है का बे? बरसात पानी है भरा रहा है। अच्छा, अच्छा, निकाल, निकाल। ठेला। हमू कहाँ ठेलत है? तो? हेमू ठेला। ससुर नाती उनका तिलिवा दबाऊ, हेमू ना हींच सकत है। चला हींचा। ले, ले, मार, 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 दहिने मार, दहिने मार। हाँ, चला। काट। उतरा ठेला तो यार। तो यार, हियाँ का ले घुरेड़ दे, किनारो ना लइ जा सके, हाँ? किनारो फिर खेतों में जाबे का? उतरा, धक्का दे। चला। आवा, बैठा यार जल्दी। बैठ, गिर पड़े का तू? का भाई बना दा, तोहा दिखात ना, ना का भात? का भा? हमका निपोरस का इधर पीछे ठेला, हम ठेला लागे मारत हा, चक्कर नचा के एकदम मारा लग दइले हमका तू। चला, 5 रुपये ले ले, धोइ ले बस। 5 रुपया ना, यस तो गाड़ी ना फंस गया रही यार, तू मारत हा। अरे यार, बैठे, जल्दी चली, पैसा मिले वहीं ले ले 5 रुपया पे। ऐसे चली हम, जे देखी हमका का कही है। का कही है, आओ चला अब जल्दी, देर होता है यार, तो दूरी होके बैठे तनी। चली? चला। ओ सूरज, उतर ना सकत है? हाँ भैया। पैसो कब देबे हमार ऊ 20,000? केथा 20,000 यार, 10,000 दिन रहे, कहाँ से 20,000 होई गे? हाँ, तो ब्याज तोरे दादा आई हैं दे, का बतावत है? अरे तो यार, इतना तेज ब्याज बाढ़त तो से के? और का, 6 महीने ब्याज जोड़ा, कितना होए? हम यार चक्रवृद्धि ब्याज तो सुने रहे यार, लेकिन ई कौन ब्याज लगावता, हमरा समझ में नहीं आवता है। भूकंप वृद्धि आई। के है ने हो? सफाई कर्मी महा का? ज्यादा ना बोला, चुपचाप पैसा निकाल दे ना भाई, लेबे दो तीन हाथ। तोका सफाई कर्मी लागत है? अरे यार, ऐसा लागता है, बहने देहता गटर से निकल के आवत है। एका बतावा यार, का हाल है माए? अरे यार, सफाई कर्मी ना बढ़िया फुहारा मरवाए हैं। हो सकत भाई, इनके खिया चलत होई फुहारा। पैसा निकाल, पैसा निकाल। पैसा दे यार। यार भैया, भाई पैसवा है ना यार, असल में जुगाड़ एकदम करे रहे हैं। एक ही भैंस लेके रही यार, माई कहीं लई ले, लई लीन यार, मौके से भेटाइए। तो यार तोरे भैंस से हमका का लेना देना, हमका पैसा चाहिए। यार हम तो कहते इनका छेड़िया खोल ले चला। कहाँ इनकी छेड़ी है? अबे वह खूंटा गाड़े यहाँ देखा था, लेड़ी इतना हगे है तो। को तोरे छेड़ी है का? हाँ यार, रही हुए भैंस बेच के भैंसिया लीन है। जब वह बेच भैंसिया ले तो कैसे वो भैंस छेड़ी है का यार? अरे तबे तुरंत ही बेचे यार। तू पैसा देबे कि ना? यार तू चुपचाप पैसा निकाल दे ना, जवन हाथ मार देना, धरती चाट लेवे, जान ले तू। धरती चटउबे तू हमका? एक अति अबे। अरे जब एक अति बात हो जाता जरूरी है कहती जाई। तू पैसा देबे कि ना यार? हाँ यार, तोहार पैसा मिल जे, कहा था 6 महीना के मोहलत दे बस हमका। जय दाएं थी यार, ये 6 महीना कहा थे। हमका तो एको दान लिया ही नहीं, ना तो हम का करी? कहा था एक बात करत तो जान कुछ सलटिया ये मामला। ना यार, ठीक है, ही गई थी। 6 महीने बाद हम फिर अब बताए देते ही। हाँ, ठीक है, इनका लिया है कि ना आया? काहे? इनसे का मतलब है तोका? अरे यार, मतलब कैसे ना, नहीं तब वही है यार, पैसा तोसी लेने कि इनसी? हाँ, तो इनका हम दहिना हाथ है ये, इनका आदमी है हम। का हो? हाँ। तू यार मेहरारू एक पैंट बुशर्ट पहिनत है। तू यार इज्जत से बोला ना, तो वही मार के गिराई देबिन। का बकवास करता है उल्टा सीधा ये? फिर अब आई देव तोरे। हाँ, तो ठीक है, बतावता है। हम इनके आदमी उस तरह ही, मतलब, काम करी थे इनके साथ ही। हाँ, तो काम करा था, जा, तो आज 6 महीना बाद दे दे। ठीक है, तोका 6 महीना के मुहार देता ही हम। अबे मुहार ने को मोहलत बोलत ही। हाँ, वो है, चला घरे। अरे! बैठे। चली? चला।